ए मोटका दुलहिन, हम तो ई कहेन हा कि देखो नतिनिया बड़की सज्ञान होइ गई, बियाह शादी करे लायक, तो कहूँ कुछ देखो सुनो लड़का वड़का घर द्वार और बियाह शादी कर डालो नतिनिया के। अरे सासू अम्मा, पैसा वैसा तो हइये नाई है, कहाँ बियाह शादी कर पइबे हम? कवन मेर के केकरे घरे जाई हेरे? आजकल सभे दहेजवे मांगत हैं, और हमरे केतना दहेज है, मजूरी मेहनत करके खाए पीत है, हम दहेज दई न पइबे तो कवन मेर के बियाह शादी कर पइबे अपने बिटिया के? अरे दुलहिन, चिंता ना करो, सब ऊपर वाले पूरा करिहैं, बियाह शादी होइ जाई। तनी चलो फिरो, लड़का घर देखो, अंदाजो। अरे सब एक मेर के नाई है, देखो हाथे में पाँच उंगरी है, पाँचों एक जैसे नाई है। सब वैसे थोड़े हैं कि दहेजवे लेके बियाह शादी करिहैं। अरे अमीर गरीब दुनिया में सब बसा है, कोई ना कोई तोहरे बिटिया के बियाह करिहैं। और जैसे तू हिउ अपने हिसाब से दहेज देबे करबो, ई तो है नहीं कि कुछ ना देबो। अरे भाई, हमार लड़का दिल्ली कमात है तो कुछ ना कुछ तो देबे करिहैं, थोड़ा बहुत जौन होइ सके तवन। अब ज्यादा नाई है कि सबके घतन गाड़ी घोड़ा दिए, लेकिन 2-4 हजार रुपया तो देबे करिहैं। अरे सासू अम्मा, तू तो ठीक ही कहत हो, लेकिन अब हम का करी, कहाँ जाई हेरे ढूंढी? उन्हें कहो तो वो सुनते नाई है, देशे परदेश कमात हैं, कहत हैं कि जब ना कमाइबे तो कैसे घर के खर्चा चली? अब का करी हम, कौन मेर करी? बिटिया तो हमार सज्ञान होइन गई, बियाह शादी करे के है, लेकिन अब वह करे जोगे घर दुआर हेरे के पड़ी। अब हम का करी, चिंता हमहू बहुत रहत है। अरे बड़कई भौजी, चाची, सबे हियाँ का करत हो बैठी? अरे हम कब्बे से नाई हेरित हन तोहरे सबका, नाई देखात हो। अरे आओ, आओ, चुरकहा बहिनी, आओ बैठो। कहा चुरकहा बहिनी, का हाल चाल है? ठीक रही बहिनी? अरे काकी, हम तो ठीक ही रहन। अरे हम एकरे पाए आयन हा कि मने हम एक ठो लड़का देखेन हा तोहरे नतिनिया लायक, बहुत बढ़िया है। यही तब की आज हम सुनित हन, ये चुरकहा का बतुआत ही, ये सभे बूढ़ा ही, बड़की जिज्जी, ये सभे का बतुआत ही? अरे कहाँ देखियो है चुरकहा बहिनी, बताई देतू तो ठीक रहत। अरे काकी, जानियो नाही के हुए, हमरे जेठानी के भौजाई के बिटिया के नतोह के लड़का हुए, बहुत नीक है, बहुत पढ़े लिखे है, और गाड़ी घोड़ा सब कुछ ओकरे है। और हम कहेन कि जाई बड़की भौजी के बताई, बड़की भौजी के बिटिया लायक है लड़का, बियाह कई डरती, बहुत सुखमा रही। काकी बियाह कई दिहो, टारेउ ना। ए बहिनी, हियाँ तो बियाहे के बात होत है। अरे हे देखो, मोटका जिज्जी के बिटिया के बियाहे के बात। अब बताओ, अतना पढ़े लिखे लड़का, अतना घर दुआर, गाड़ी घोड़ा, सब कुछ उनके, अब वही अपन बिटिया करिहैं, हम आपन बिटिया बियाह करब हुआँ। जैसे अइहैं देखै बिटिया, तैसे आपन बिटिया हम तैयार कइके आगे खड़ियाइ देब। हमरेन बिटिया पसंद करिहैं, ये मोटकनौ नहीं के मोटकनौ अपने बिटिया करिहैं, इनके बिटिया सुखराज रची। अरे हमार बिटिया सुखराज रची, हम ना इनके बिटिया खोए दियब बियाह, हम अपने बिटिया बियाह करब। रुकी रहा, हम और सुनी देखी का सभे बतुआत ही। अरे चुरकहा बहिनी, जब अतना उनके है, पढ़ा लिखा लड़का है, सब धन जायदाद है, तब दहेजवो तो ढेर ले हैं, तो हम कहाँ पइबे अतना दहेज दे पइबे? अरे भौजी, तू चिंता जिन करा, चिंता उंता ना करो। अरे बहुत बढ़िया लड़का है, तू खाली शादी के तैयारी करो बस। दान दहेज तो हम सब देख लेबे, हमरे रिश्तेदारी में के हुए, अब हम सब दबाई देबे, दहेज वहेज कुछ न दिए के पड़ी। अब ऐसन करो, चट मंगनी पट बियाह करो, काल देखाई के लिए बुलवाई लियो, देख सुन जाए, और जल्दी से बिटिया के तैयारी कर लियो, देखाई सुनाई होइ जाए, ओकरे बाद में शादी तैयारी कर दो, जल्दी शादी होइ जाए। ऐसे कि लड़का बहुत बढ़िया है, और कहूँ जान जइहें कोई दूसर, तो वह अपने बिटिया के बियाह शादी करे के हैं, करिहें। और दहेज वहेज के चक्कर में ना पड़ो, दहेज वहेज कुछ न दिए के पड़ी। हमरे रिश्तेदारी में है, हम उन्हें दबाएब ना। हाँ मोटका दुलहिन, चुरकहा बहिनी सही कहत ही। अरे चुरकहा के रिश्तेदारी में के हुए, तब चुरकहा दबइहैं तो हइये है, दहेज कैसे लेहैं? और सही बात है मोटका दुलहिन, तू अपने बिटिया के तैयारी करो, शादी करे करती और देखाई सुनाई करे, जल्दी शादी ब्याह करो। हाँ, जल्दी शादी ब्याह कर दो, नहीं तो जानत नाई हो, तोरे टोला मोहल्ला के सब बहुत आग लगौनी ही, 172 लगाई दिए हैं। अरे सासू अम्मा, तो हमरे तो एक्को ठो कपड़ा उपड़ा कैसे पहिराई के देखाई उखाई करी। और देखो पैसा कौड़ी नाहीं है, अरे इतना बड़ मनई है तो मर मिठाई तो देही परी, चाय नाश्ता तो देही परी, कैसे हम खातिर भाव कर पइबे? अरे बहिनी, हियाँ तो कुल देखाई सुनाई लागा। ओ देखो, अब हम चली तैयारी करे, बिटिया के बढ़िया से तैयार कइके अब आगे खड़ियाई देब। हमन बिटिया के पसंद करिहैं। और जाए थ नमकीन, बिस्कुट, सब मिठाई उठाई लाई के धई देबे, चाय नाश्ता हम व्यवस्था करे रहबे। हमन बिटिया के पसंद करिहैं, हमरे बिटिया के बियाह होई, मोटका घौलरो बिटिया के बियाह ना होई। अरे दुलहिन, चिंता काहे करत हो? अरे तोहरे कपड़ा नाई है तो ललकी से एक ठो धोती मांग लियो, वह धोती पहिराई के बिटिया कहीं देखाई कइ दियो। और चाय नाश्ता के बात रही तो कोही से 100-200 रुपया उधार ले लियो, वही के आन दियो, चाय नाश्ता पियाई खवाई दियो, और फिर भैया भेजिहैं पैसा तो जेकर दे दियो। हाँ बड़की भौजी, बड़की काकी सहिन कहा थी, तैयारी करो बिटिया के देखाई के, बिटिया पसंद हो जाए, बस आगे के कार्यक्रम बढ़ावा जाए। हाँ, नहीं तो ये गाँव में बहुत भांवट सभे मारत है, हाली तोहरे बिटिया के बियाह होवइ न दिहैं। अरे मोटकनो बिटिया के बियाह तो हम होही न देब, कौनो कीमत पर ना होई देब। ऐसे कैसे मोटकनो अपन बिटिया के बियाह कइ लेहैं? अरे हमार बिटिया इतना सुंदर, इतना पढ़े लिखे ही, हम अपने बिटिया के बियाह करब कि इनके मोटकनो बिटिया के बियाह होई देब? हम होई न देब मोटकनो बिटिया के बियाह। जाई थन हम आगे कुल तैयारी करे, हम अपने बिटिया के पहिराए ओढ़ाए खड़ियाए देब। कह दे भैया हमरे बिटिया के पसंद करो, इतना सुंदर ही। और इनके जैसे घौला रखतन अपना ही मोटकन, ऐसा मोटकन इनके बिटियो ही, इनके बिटिया तो कोई पसंद ही ना करे। अच्छा मोटका दुलहिन, अब जाओ जल्दी से तैयारी करो, तो देर ना करो, नहीं देर हो जाई तब काम ना बन पाए। जल्दी जाओ तैयारी करो। हाँ भौजी तैयारी करो और चली थन हमहू अपने घरे। अइहैं पर जैसे उनके फोन करके बताई देबे कि कल चला आयो, सब देख सुन जाओ, ब्याह शादी तय हो जाए जल्दी से, ब्याह शादी हुए। हाँ नहीं तो बात खत्म हो जाएगा कुल। अच्छा काकी, अब हम चली थन, आगे के कार्यक्रम सब बढ़ाओ। अम्मा, हम का करी, हम बड़े अफसोस में यहाँ हन। कहाँ से कुल लेके आई, कोई उधारो नाई हाली दियत है। जाई थन देखी थन ललकी अगर धोतिया दे दे तो बिटिया पहिराई देखाई हो जाई। अब हमरे देखो, यह दुइ ठो धोती है, एक ठो या पहिरे थे नीलही नीलही, एक ठो लाल लाल और कहूँ टांगा है फटाहा फटाहा। हमरे तो कपड़ा वपड़ा है ये ना, वह पुराने जमाना वाला है, दो ठो पहिरे थे। अब हमरे गरीब मनई कहाँ कपड़ा लत्ता रहत है। और ललकी के नीक नीक साड़ी है, तो ओकर आदमी लावत है, हमेशा देत है। तो जाई वही से मांगी के जानी दई दिए थोड़ी, तो हमरे बिटिया के देखाई हो जाई। और कह देवे बहिन तनी 200 रुपया दे दियो, नमकीन बिस्कुट आन दे, वही के नाश्ता पानी हो जाई। हाँ हाँ ठीक है दुलहिन, जाओ आगे तैयारी कर, जाओ ललकी से नहीं मांग लो धोतिया, धोतिया दे ललकी, जाओ। अरे बहिनी, ये हमसे धोती मांगे आवत ही। अब हम अठई से तुरंत ही खस कर दियो, हमें ने धोती दिया तो मोटकनो कही, हाँ। अरे अम्मा, आई हम्मे हियाँ का करे बलाए हो, कौन काम है? अरे बिटिया जानी नहीं, आज तोहरे मोटकी चाची के जौन ही उनके बिटिया गुड़िया, गुड़िया के आज देखाई है, आज लड़के वाले सब देखे आवत है। तो ऐसन करो, नीक से कपड़ा उपड़ा पहिर के जैसे देखाई होए लागे तैसे जाए आगे खड़ी हो जाए, ताकि तुम्हें पसंद करिए। उनके बहुत धन का जायदाद है, लड़का पढ़े लिखे है और गाड़ी वाड़ी है, बहुत सुख आराम उनके किया है। और उनके नौकर चाकर लाग रहा था, काम धंधा कुछ ना करे पड़ी। और उन्हीं के तहार शादी हो जाए, उनके ना शादी होए, यही पाए तुम्हें बलायन है। अरे बहिनी, हिया देखो, हमरे बिटिया देखाई छोड़ी, अपने बिटिया देखाई तैयार करे ही। आई रे हमार बाप, ये हमार देवरानी हुई, बताओ, ये हमरे बिटिया का तना नहीं देखे सधात ही, देखावे में ही पसंताप करे ही। ये अपन बिटिया तैयार करत ही कि बहिनी जाओ आगे खड़ी हो जाओ। बताओ बहिनी, अभी हमें धोती दिए हैं, लेकिन लाओ तनी भर जबान कही दी, देखी का कहत ही। हाँ अम्मा, तू तो बहुत सही कहियो। हमहिन पहिर ओढ़ के आगे खड़ी हो जाबे, हमहिन का पसंद करिहैं, उन्हें मोटका जिज्जी के ना पसंद करिहैं। घौलरा घतन ही, जैसे बड़की मम्मी ही वैसे जिज्जी ही, गुड़िया जिज्जी मोटकन ही, उन्हें पसंद ना करिहैं। हमही के पसंद करिहैं, हमरे ब्याह शादी होए उनके घरे। आई रे हमार मइया, तो कूदत काहे रहे? जा रुक, रुक, रुक। आई रे हमार मइया, ई नकवा कटाई गई। ऐसे सबे अगवाई है, जैसे ते कूदे लगबे ना, तो तोका पसंदे ना करिहैं। बनी बनाई खेल सब बिगाड़ दिया है। अरे नाही अम्मा, हम बहुत खुश रहेन, यही पाए नाचे कूदे लागेन ना। अब वही सभे अइहैं तो कहूँ नाचब कूदब उनके सामने? अरे जौन पुछिहैं, जौन फटाफट जवाब देबे कि हम नाचे कूदम बाझब। बढ़िया हमार शादी होइ जाए, अच्छे घरे नौकर चाकर लाग रही, हमें काम धंधा ना करे के परी। अच्छा जल्दी जाओ, घर मा जाओ, तैयार हो जाओ, हैं? कोई बताए ना जाए, चुप्पे तैयार हो जाओ। हे बहिनी ललका, एक ठो काम रहा, मान जाओ तो कही। कहो जिज्जी, का काम है बताओ? अरे ई कही थन कि जौन असो दीपावलिया के रे सड़िया लाए रहे देवर बबुआ, उ सड़िया तनी दे देती 1 घंटा खाती, हमरे बिटिया के देखावे में पहिर लेत, हमरे कपड़वे नाई है, तो फिर ओकरे बाद में फिर तुम्हें दे दियावे। अरे बड़की जिज्जी, दे तो दियबे करे, लेकिन जानत नाई हो, हमरे सलोनी पापा बम्बई से लाए रही सड़िया, तो दीपावली पहिरे रहन, तो कुल तनी मैलाए गवा, तो सलोनी पापा के दे दिहन ना कि हम बम्बई से धुलाए लायो। हियाँ ओकर नीक से नाई कोई धोए पावत, बहुत महंगी साड़ी है, एक पाए नाई हम हियाँ धरन है जिज्जी, न तो दे तो देबे करे। अरे बहिनी, इज्जत के बात है, दे देते, और तनी 100-50 रुपया दे देते, कुछ खर्चा पानी हो जात। हे बड़की जिज्जी, हमरे पास एक्को रुपया नाई है कि कहूँ जाई एक कुला चाय पी होटले पे, एक्को पैसा ही नाई है। और जौन कपड़ा रहा, तो दे दिहन कुल धोवे कहीं, और जौन दो चार ठो और एक ठो दो ठो साड़ी वाड़ी और रहा ना, आज सुबेरवे हम कुल बड़े बाल्टी में सर्फ डाल के भिगाए दिहन ना कि आज धोए फैलाए देवे। एक्को साड़ी ना है बड़की जिज्जी, ना हमरे पैसा है। अब का करी, देख लियो बहिनी। अरे इस देवरान कोई के ना हुए, बताओ बहिनी। हमरे बिटिया के देखाई, सोचन नहा कि कहूँ बियाह शादी हो जाए सब ज्ञान ही। अब ये अपने बिटिया के तैयारी बनाए ही, देखे कहीं। एक तो साड़ी मांगन के देखाए दे दे, वो नाई दिहिन। 100-50 रुपया मांगन के दे दे, कहीं नाश्ता पानी ना तो दरउन के कराए दे, वो नाई दिहिन। लेकिन चलो कौनो बात नाई है, हमरे बिटिया जौन पुरान धुरान है वही पहिर के देखाई हो जाई। और हमरे नाई है कुछ तो निछाने पानी खाली दे दिया, पी लिया है। अरे उनके जियरा कहियो ना पसंद होई तो करिहे ना, अब जियरा कहियो ना पसंद होई तो ना करिहे। अब हम गरीब तो हइये हैं, कहाँ जाई अमीर हियरे।